सरदार। हाँ। ये लकड़िनिया के कैसे छोट है? छोट गया ना? हाँ। एक तीर दबा के छोड़ के दे, सही जाई। अरे भाई, खेलेगा? खेलेगा? खेलेगा तो मैं तुमको हरा दूंगा। का खेलेगा बे? गोली बे, गोली। अगर तू मुझसे खेलेगा ना, मैं तुमको हरा दूंगा। अबे मुझे जानता नहीं है तू। हाँ बे, आई ते, अबे तू हमका नहीं जानते, ज्यादा करबे ना, दरिया में काट के फेंक देबा। बना ले बे। हाँ बे, बना ली। कै कै खेलबे? तीन तीन। आप पाँच पाँच खेल दो। गोलीवे नहीं ना बे। अब डरा लगे का? हाँ, रुक जा, झंडिया खींच ली। हाँ, जल्दी खींच दे, खेली जा। खींच उठी। चला। वो कौन था यू? बे क्या था यू? छोटू, ये 10 रुपए ले ले और ये रात की बात किसी से बताना मत। 10 रुपया पाएगा, इनका मार डाल, हम केहू से ना बताए। बहुत सही, बहुत सही लड़का। अच्छा। ये तो सब मिला हमका ये कहलाया। अरे हम तुका इंडक्टर करे ही, इंडक्टर। इंडक्टर था रे? ए सरदार। किडनैप करे, किडनैप। किडनैप करे ही। बचाओ! वहाँ हम जान निकाल दे। चिल्ला मत। सारे किडनैप एक लाई। शांत। छोड़ दो भाई, छोड़ दो। शांत। खेलेगा, खेलेगा फिर ये पक्का। मार, अब गिर जा फट्टा से। पूरा यूट्यूब, इंस्टाग्राम पूरा गंधवा के रखे है सरदार। कहूँ भी देखा लगे एक वीडियो आई, ना घास ना चुआए। खेलेगा, खेलेगा। अबे तक ये सब बात छोड़ा, इतना वो एसपी प्रद्युमन है, इतना सीरियस केस लड़ा थिन, उन्हों को लगे फोन लगा दे रहन, उन्हों कहते हैं, "खेलेगा, खेलेगा फ्री फायर।" और सब बात छोड़ा, वो रोबोट नहीं ना है, रजनीकांत के रोबोट, वो कहा रहन, "खेलेगा फ्री फायर, खेलेगा।" अब इतना दिन हो गया है, तो थोड़ी दिन बाद अब हो जी ना, मोदियो जी कहा लगे, "खेलेगा, खेलेगा, भाइयों बहनों, खेलेगा।" बहुत मारा तुका ना कहा ससुर। भैया, तू कसम मिलेगा, हम जानते हैं। सरदार, तू तनिक चूतिया है का? अरे सर, हम चूतिया बतावत है। हैं? कहता कि हम चूतिया है रे। हैं? रिश्तेदार तो पकड़ लाया है। मुँह मुँह सर पहले। का भा, का भा? अकर है, तो हम कसम कैसे जाने थे? तू सब मिलिया यूट्यूब पे वीडियो बनवाते हैं। बस! ससुर, हम सब उ थोड़ी ना भाई, जो यूट्यूब पे the top अवधी कॉमेडी आएगा, हम सब उ ना भाई ना। वही है। हाँ, सर, सरदार पसीने छुड़ा पागल है। एक एक घरे फोन लगा। लगा, एकरे मिला के फोन लगा। नंबर बोल रे। नंबर बोल। 9, 8। बस, 10 नंबर हो गया। हेलो, अपने बेटवा के जिंदा देखे चाहत यहाँ, एक फटाफट 1000 सब्सक्राइबर द्या। कब सरदार? ये ला मोबाइल। ये सारे नहीं थे। मांगे के पैसा तो मांगत है सब्सक्राइबर। हेलो, अमन चौरसिया? नंबर गलत लगाए है सारे। तोरे अम्मी का नाम हवे? अमन चौरसिया। हैं? अमन चौरसिया। एक बात ना। पापा का नाम है? किरण देवी। जेंडर में कमी है, कोनो दिक्कत नहीं है। हेलो, अपने बेटवा के जिंदा देखे चाहत हो 40 लाख। का भा? का भा सरदार? फोन कट गया। फिर से लगाओ। रुक जा सरदार, तू अपने बाप के नंबर बता भाई। हमरे बाप का नंबर याद नहीं ना, मगर हम लिख लेई थे। अरे सार चूतिया, ले लिख, लिख। ला। ला सरदार। के फोन आवत है यार। उठाइए ना, उठा। हेलो। हेलो। हाँ, किरण देवी। कौन है रे? हम किडनैपर मुँह नचवा। अगर तोका अपने बेटवा की इज्जत प्यारी है, कब रे? सरदार। हैं? जान, जान, इज्जत नहीं। अरे जान, जान, जान के चक्कर में सब यहाँ खेला होता है। तै जल्दी फटाफट मुँह नचवा गैंग के अड्डा पे लेके आ, पैसा पहुँच फटाफट। एक बात जान ला, हम 1 रुपया ना देब। जे ओका मार डावा, जे काट डावा, जे जौन कई डावा भाई। जब से मोबाइल ओका हम खरीद दे, तब से फ्री फायर लगा के फोन करतो, कहता, "फ्री फायर खेलेगा, फ्री फायर खेलेगा।" पूरी बॉलीवुड, हॉलीवुड इंडस्ट्री पूरा से परेशान यहाँ है। अरे कतो सार रजनीकांत लगे लगावत है, कतो सीआईडी लगे लगावत है, कतो ये दिल आशिकाना लगे लगावत है। कल रतिया में 2 बजे मोदी लगे फोन लगावे जात रहन। एके जे है जौन करा भाई, न कहा बरे हम 1 रुपया न देब। किरण देवी मुकर गए। तब? तब का, एके जौन निकुरम कीड़ा है, ओका पहले चला, पहले साफ करा जाए। सरदार, लेकिन एकदम कीड़ा नहीं ना है, नाक भरी है, नाक। अरे हम तू सब जने फैमिली और फ्रेंडली कंटेंट बनावत है, ही बरे हम बतावत है निकुना मा, नहीं तो एकरे समझ लेना कहाँ कीड़ा है। ओहो, नहीं समझ चले गया, का? समझ गए। चल, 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 चल। चल, सारे का ऑपरेशन कर, चल। लिटा जल्दी फटाफट, लिटा, लिटा, लिटा। मास्क लगा ला, मास्क। सरदार, तू मैकेनिक ले का? अरे मैकेनिक पूरा, हम इंजीनियर हैं। चला, चला, चला। सरदार। हाँ। ये वाली किडनिया के कैसे छोट है? छोट गया ना? हाँ। एक तीर दबा के छोड़ के दे, सही जाई। हाँ, बराबर हो गया सरदार। हाँ, हाँ, हाँ। चल जा फटाफट। चल। उठ जा, उठ जा। नमस्ते भैया। नमस्ते, नमस्ते। नमस्ते भैया। नमस्ते, नमस्ते। नमस्ते भैया। नमस्ते। खेलेगा? फ्री फायर खेलेगा? ये सब का होता? अरे, मिशन सक्सेसफुल। सुधर गया बच्चा, सुधर गया। जाओ, जाओ। यार, हेलो भाई लोग, वीडियो अच्छी लगे हो भैया तो लाइक और ज्यादा से ज्यादा शेयर करें। जे चैनल पे नया हो सब्सक्राइब कर ले भैया, और थोड़ा जल्दी जल्दी भैया सब्सक्राइब करवा के हमारे लोग के पूरा कर दे 1000 टारगेटवा। खेलेगा, खेलेगा फ्री फायर?